निकल साले इनके ख्याल से नहीं, चल। ये बेर बेर साले सड़वा आ जात, पता नहीं इतना सड़वा कहाँ से नहीं गए। बट क्या तुम ना घुसे, ना बताई बे। का बताई, बहुत जू आजिज है हमरा। का है चचा? ये हमरे गाँव वाले इतने हरामी हैं, पता नहीं कौन आए साला। हाँ। ये जब आई थी हमरा तार और रस्सी टूटी मिलत है, सारा खेतवा, इधर देखो, इधर देखो, यू they, सब सारा चराए डारिन, सब चराए डारिन। हम तो चौबीसों घंटा हियाँ ही रुके थे, हम जानित सब वो है हरामीपना गाँव वाले ने। यू बताए दो खाली को आय यू करत है, उनको किल्ले किल्ला तूर दी है। हमका तो नहीं बताई, हम बताए तो दे को आए। तुम बताए दो चक्कर, तुम खाली नाम बताए दो, यू कौन हरामीपना करत है ये आज? सारा खेत तुम्हारा बताए काहे चढ़ गया? हाँ। अमनवा आवा रहा है। हाँ। वो सारा जो है खेत तुम्हारी चरवा दे, साँड़ हाँके हाँके, और सारी रस्सी और ये सब तार वार तोड़ का कहे थी, इनका चराए, हमार ना चराए। इके खातिर कि उके में यहाँ सड़वा ना जाए, तुम्हार चर जाए। हम तो यहाँ रुके तो हमार बचे ही थे ना, हमार नहीं चरा है। ई अब मिले हूँ हमका। गुस्सा ना दिखाओ, हमका ना बताओ हमने। तुमने, तुमका ना बताओ। इनको जौन हम पटक पटक मारब। इनका मारब ही बहुत गुंडई करेला। हम अपन खेत देखे थे, तुम जाओ अपन ये तार वार बांध दो, जाओ खेत में मिलो, जाओ। खेतवा बचावे के चक्कर में हमरा चरवा डारत ही। हाँ, हाँ, चचा, यही बात। इनकी खोपड़ी ना फाड़ डारेन तो बताए तुम हमका। इनका मारो, बहुत मारो। ये तुम्हार खेत कैसे चरा दी? हम रहन, हमके यो गलत कही रहे हो। चच्चा ख्याल कि जो तार वार तूरे हो, हाँ, हम हन, हमरे सामने न तूरो। हम तुम्हार बुराई नहीं से का यो महा बेईमान मक्कार हुआ है साला नहीं के, हराम खा दे, यो सब हराम के तार है। तुम्हार तार तूर अपने में बांध लिए, हम देखित रहन। इनकी हड्डी पसली ना टूरन तो बताओ। इनका सब मारो, सब चरवा दिन, हमसे सुना नहीं गया चच्चा तुमरे बारे में यहाँ। इनका खूब मारे हो, हमार नहीं चरा, इनका तो का चाहे पूरा चर जाए, हरामीपना तो हम है करे हैं। अरे साला कौन मरा जात है, इधर सब रस्सी तूरे डार रहा साला, पूरी सरसों हमार बर्बाद करे है। पता नहीं कि का हम का यार खाए पी लिहा, जौन हुआ साला तना हमका परेशान करे रहत है। एक तो सड़वा नहीं छोड़े पीछा, और दूसरा बात, ई साले रस्सी पता नहीं कौन सुअर आए साल मिल। कहाँ अजीज, कहाँ जा रहे हो? अरे हम अपन खेत जाके जेते हैं, सड़वा बहुत परेशान करे हैं। अरे यार, इधर पता नहीं कौन आ यार, रोज रोज हाँक जाते, इधर पूरा ही रस्सी तक इधर टूट डरे, पूरी सरसों बर्बाद कर दी ना हमार यार। अबे गाँव बहुत हरामी आदमी है, हम जानित को तूरी से। को है बताओ यार। तुम्हार खेत लाही बर्बाद हो जाए, क्या आते तूरी के हम नहीं बताई, बिना मार कह दिया हो जाए तुम। अरे नहीं, नहीं, मार वार ना कर, बताओ तो को है? अब बताओ ना हमका। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं। जुम्मन चच्चा है, तुम्हार रस्सी उस्सी तूरी गए हैं, तुमका अरे यार, हम जानित रहे, यो यह जुम्मना कारनामा है का, हम बताई मिली जाए कि न टंगरी ऐसे, ऐसे तूर धर जावे की टंगरी साले केरी। टंगरी नहीं, तुमका का लाठी ले घूमत रहा है, का तुम्हार खोपड़ी फोड़ डाल और तुम खोपड़ी हमार फोड़ रही है। और का, तुम के तार वार सब बांध लियो कहीं जी। हम ना, तुमरे बारे में बहुत कुछ कहीं, हम क्या, हम उस साथ ही रही दिन, तुम्हार खेत भी बचावत हैं, तुम्हार नहीं चरे देत, लेकिन कहीं नहीं, या मने यार पूरा खेत हमार चरवा देन, खेत उनका चर गए हैं साँड़, और तुमका लगाए देन, तुमका गरियावत रहा है, और सारा तार अब वार ये देख लो, तुम बता रहे ना जी, जिनकी टंगरी न टूटन, इनका खोपड़ा फाड़ डारब। ये हमका कहना, इनका खोपड़ा हम फाड़ब। मिल जाए अब इनके साथ बहुत बुरा होई। हमार खेतवा और सब का कहीं हम उनके तार बांधन, हमरे में से साले रस्सी खोल खोल बांधन। तुम्हारा तार टंगरी तूरा साले के हम। क्या जिकर खोपड़ा टूट रहा। ए अमन। अरे अस्सलाम वालेकुम भाईजान। वालेकुम अस्सलाम। और सर बढ़िया है? यार बहुत गलत काम करे हो, बताई दिए। हाँ, कर दिया। गुस्से में आए रहन। यार गुस्से में तो हमहू बहुत आए रहन। हम तुमका ढूंढ रहे हैं, बताए रहे हैं सुबह से नहीं। काहे खातिर? यू बताओ, यू अच्छी बात है, बताओ, हमरे सब तार वार तूर डारत हो, सब साँड़ हमसे सब चरवाए दियो, बताओ। हाँ यार चच्चा, तुम कैस बात कर दो, हमार का जरूरत तुमरे में से तार तोरे, हमरे पास का पैसा नहीं कि घर में खाए के नहीं कि हम तार खरीद ना पइबे, हैं? तुम हो तो जो हमरे में से रस्सी खोल खोल बांधे, सड़वा हाँक दो, लाही चरवा दो पूरी हमार। को कहा, यू बता दो, यू को कहा है? तुमसे को कहा, यू पहले यू हमका बताओ, फिर हम बताई को कहा है। यू कोई ना कोई तीसर बीच में अंगुरी कह रहा है, जेमा हमका तुमका लड़वा दे, और अगर हमका तुमका लड़वा दे, तो वो कुछ ना कुछ जुगाड़ सोचे जरूर है लड़वावे खातिर। बात सही के हो। आखिर आए को तुमका को अच्छा बतावा, यू बताओ। यू अजीजवा बताइस हमका, कहे लगा? अजीजवा बताइस? हाँ, कहे लगा? अजीजवा हमको बताइस। तुमसे कहिस? यह सब हमसे बताइस कि चच्चा तुम्हरे खातिर इतनी तुम्हरी बुराई करत रहे, का तरह तुमका लाठिन मारब, खोपड़ी फोड़ दे, तुम्हार लाही सारी चरवा देबे, और रस्सी खोल कहे लगा का? कि अमनवा तुम्हरी रस्सी तूरिस है, हाँ। और तुम्हरी रस्सी तूर के यहाँ अपने में बांधिस है, और तो साँड़ फंदाए दिस है। बताओ, और हम बताओ, तुम्हरे साथ हम रस्सी ले गए रहन कि नहीं गए रहन, बताओ, हम गुस्से में आए, का का सोच लेन, का का बोल देन। हमहू बताओ, अल्लाह तौबा, का का सोचे। कबहन का होई जाते। अब का सही बात है, यू तो कहो, अल्लाह मियाँ करम है जो हम तुम्हें तो लड़ाई नहीं भाई। यह मार कहत हैं हाँ। कि पहले बात समझे के चाहिए। हाँ, पूरी बात समझे के चाहिए, गुस्सा त लड़ाई हो जाते है। चलो, इका जिजुआ के ढूंढा जाए। चलो, इका ढूंढा जाए, देखी वो है कहाँ। खेत गए बाबा, बाजार गई माँ, कैसे आए गोरी हम तोहरे घर मा। इनका सबका लड़ाई कर। का बात है, बड़ा खुश हो यार, का बात है? यू बताओ अमन चचा, हाँ। उनका जुम्मनो को मारे हो कि नहीं कस के? उनका, अरे उनका इतना मारे हन, इतना मारे हन कि उनकी टंगरी संगरी तूर दिया, खोपड़ा फाड़ दिया उनका। अरे बहुत सही करे, हाँ। तुम्हार पूरा खेत चरवा दिए, बद्धी तूर डारिस तुमरे खेत में, हाँ। तार वार सब तूर डारिस। हम कहन कि तुमका अमन चचा से बता देबे, हमसे नहीं देखा गया तुमरे बारे में बुरे करे। बहुत सही करे राम, का बताओ। हम चौबीसों घंटा यहीं रुकी दिन, देखा यू दे हमार गेहूं कितना बढ़िया लाग है। वैसे गेहूं बड़ा मस्त है तुम्हारे न गेहूं, बताओ 24 दिन पूरा तुम्हारे गेहूं नहीं चरा है। चलो अच्छा बीड़ी जलाओ, पिया जाए बीड़ी, बीड़ी, बीड़ी लाओ। हाँ, बीड़ी अब बीड़ी जलाओ। हाँ। लो बीड़ी ले लो हमसे। हाँ, देव भैया बीड़ी लाओ। हमसे लेव पिहो। बीड़ी है चच्चा नी? हाँ, और का? देव बीड़ी, देव अच्छा, इनका। तो बीड़ी फिर जलाओ, तुम लोग का कहाँ यहाँ आए गयो? हम सबका बता रहे हैं कि खेत हम देखे रहे, तुम तो का करे आए हो? यू बताओ। हाँ। यू को तूरा रहा है हमरे में कि वही रस्सी वस्सी को तूर डारा रहा है, को सड़वा चरावर रहा है? अरे वो चच्चा तुम हो, हम हमरे में की को तूरी बांधा है, सही बतायो जी, सही सही बतायो। नहीं, इनके में है, इनकी रस्सी हम तूरे है ना? अरे ओ, इनके तार हम तूरे हैं, इनके तार हम बांधे हैं, पहले सड़वा हम आके इनके। अरे चच्चा, वो तुम चच्चा को बता दे, हम तुमने कहा, ओ, सही बताओ, सही बताओ, जल्दी बताओ। अरे चच्चा, वो हमें, रुक, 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 मर गए, मर गए, रुको। अरे ये चच्चा, बताओ, देखा। अरे वो चच्चा, तुम सबसे झूठ बोले न, वो हमें है बद्दी उद्दी तूरे हैं दोनों एक तार बार। चच्चा, वो हमका छोड़ दो, हमसे गलती हुई गई, अब दोबारा नहीं हुई। नहीं, चच्चा। तुम चाहत का रहो कि दोनों जने आपस में हम लड़ाई करी? अरे वो बताओ, बताओ। हाँ, खोपड़ी फरोबर करी? अरे चच्चा, हमका छोड़ दो, हम, अरे चच्चा। छोड़ नहीं, तुम यू का सोच कैसे लो? आपस में लड़वा के यहाँ तुम अपन खेतवा बचा रहे हो। तनिक चूक गए थे ना अगर हम, हाँ। तो अबहन मार होई गवा रहा, अबहन थाना पुलिस हो तो तुम बैठ के बीच में मजा करते हो। मजा नहीं, अरे चच्चा, सड़वा तो नहीं रहा है, हमार खेत पर बिलवा रहे हैं, हमका, हम कहन दोनों जने बद्धी तूर डरे तार, तुम्हार तो का चराए, हम सुकून से अपन गाना गाए, मस्ती करे। और तुम्हारा बढ़िया गेहूं बेहतरीन हो जाए। यह जुगाड़ में सबका नासो हो जाए गेहूं और खोपड़ी फरोवर कर लिया आपस में। अरे चच्चा, अब गलती हो गई, छोड़ दो, हम भागे जाए। छोड़ी कैसे देव? अरे! अब माफी मांगो, माफी माफी मांगो। माफी चच्चा, चच्चा माफी, भैया, भैया, हम अब ये हरकत करिए। नहीं, नहीं, ये नहीं भैया, अब हम जा रहे हैं, जा रहे हैं, जा रहे हैं। भैया, तुम सब कोई बताओ कि हम गलत कन कि सही कन, इतने सड़वा हैं, इनका सबका खेत चराई, ये तो कोई घर में बैठे थे, बचाई थे हम हन, और हमरे में आवत, इनके से कम नहीं आवत, इनके से कम काहे नहीं आवत ही? तो हम तो तार नहीं लगन। कमेंट करके बताओ। कमेंट की बात सही है। तो वीडियो कैसी लगी कमेंट करके बताओ, और जी के बढ़िया कमेंट हैं पिछले वीडियो पे, हम वो अभी हम पढ़े दे रहे हैं, ठीक है? जो हम बढ़िया पांच कमेंट पढ़े दे रहे हैं। पांच कमेंट पढ़े नहीं, जिनके बड़े बड़े कमेंट हैं। जो बड़े कमेंट हैं। बड़ा बड़ा कमेंट करो, सबका कमेंट पढ़ा जी। वीडियो कैस लागे शेयर करके बताओ, कमेंट करके नहीं, शेयर करके बताओ। शेयर करो, कमेंट how का करो। और अगले वीडियो में यहाँ, समझो, लास्ट तक देखा करो वीडियो। सबका कमेंट पढ़ा जाते हैं। ताकि लास्ट तक देखी, वह पता चली कि के कमेंट पढ़े गए हैं। और का? हाँ, वरना फिर कहियो कि भैया हमरा कमेंटे नहीं पढ़ा। तमाम लोग कहा नहीं कि हमरा कमेंटे नहीं पढ़ा जात। भैया कमेंट सबके पढ़े जात, बढ़िया कमेंट करो तो। मोहम्मद अजीम का सबसे पहले कमेंट है, अजीज भाई ने जो वीडियो दावत पर बनाई थी वो हमें बहुत पसंद आई, ऐसी ही वीडियो बनाते रहो भाई लोग, मेरा प्यार आप लोगों के साथ है। मोहम्मद अजीम भाई, आपका बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया। दावत खाए लिए वीडियो बनाई बूझ हाँ, देखो इतना बताइन भैया। हाँ, ऐसे सबको बताओ, का दिक्कत है? और मोहम्मद नौशाद हवारी उमरिया भैया कह रहे हैं, वीडियो बहुत जबरदस्त लगी भाई, मजा आ गया। अजीज भैया इसी तरह की और बनाओ वीडियो। नौशाद भैया का बहुत बहुत शुक्रिया कमेंट के लिए, ऐसे कमेंट करो। और बिल्कुल, यह तन की वीडियो बनाई जी हम मस्त। जो कही जाए बताइए, वैसे बनाते रहिए। फिर। संतोष कुमार भैया कह रहे हैं, वेरी गुड वीडियो, बहुत अच्छा लगा, मेरे दिल को छू गया, मैं सीतापुर से हूँ। तो भैया आपके दिल का छू गया वीडियो, जानो हमारी मेहनत अदा होगी। हाँ, और का? कमलेश कुमार भैया कह रहे हैं, बहुत बढ़िया है वीडियो भाई। कमलेश कुमार लखीमपुर खीरी से। तो देखो कमलेश कुमार भैया लखीमपुर खीरी से देख रहे हैं। का उधर बताइबो करें लखीमपुर खीरी से, और का भैया शुक्रिया आपके रहा। ऐसे सबको हम बताओ कहाँ कहाँ से नहीं हो कमेंट में। सोनू कनौजिया भैया कह रहे हैं, अजीज भैया जी आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हम लोग बहुत देखते हैं। अच्छा, thank you भैया, बहुत बहुत। शुक्रिया भैया। रविकांत भैया कह रहे हैं कि इटौंजा लखनऊ में आपकी वीडियो इतनी अच्छी लगती है कि हंसते हंसते मज़ा आ जाता है और आप लोग ऐसे ही मेहनत करते रहिए। जय श्री राम। तो भैया, बहुत अच्छी बात है आपका कमेंट रविकांत भैया करे हो। बहुत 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 अच्छा लगा कि आप बताओ, हुआँ से इतनी दूर से देख रहे हो। हाँ। सही बात भैया, बहुत अच्छा लागत है कमेंट पढ़त में आप लोगन के। और का। और सरफुद्दीन मलिक सार भैया कह रहे हैं, मेरा नाम मोहम्मद शरीफुद्दीन साहब है, मेरा गांव, का नाम, कौन गांव के लिखे, मेरा जिला बहराइच, यूपी डिस्ट्रिक्ट, वंशपुरवा में से रहने वाला हूं। आपसे मेरी एक कमेंट है कि आप टाइम ना लगाएं और आप इनका शादी भी करवा दीजिए जल्दी से। शादी भैया अभी कहाँ करब यार? भैया के शादी का आदमी बहुत दीवाना है यार, तो करा दे परी। या बहराइच में कोई लौंडिया देखो अच्छी, बताओ तो इनका बताओ, करा दीन जाए, ठीक है? बिहाव जो हमार होई तो सबका दावत द्याबे, सब कोई आयो। कमेंट। एक और कमेंट है बढ़िया। पढ़ दो भैया उन्होंने। उरूज आलम भैया कह रहे हैं, बहुत अच्छी वीडियो अजीज भाई और अमन भाई, अजीज को जरा खिलाया पिलाया करो, अकेले ही खा लेते हो क्या, वरना अरे ज्यादा तेज अगर हवा चलेगी तो अजीज भाई तो गायब हो जाएंगे और फिर कॉमेडी कौन करेगा? यार भैया, हम अकेले नहीं खाइत पीत है, बराबर अजीज भाई खवाइत पीत। अब इनकी देही में नहीं लगत बा, बात दूसर है। नहीं भैया, हम जो है कॉमेडी के लिए अपन शरीर बनाए हैं ऐसा। हाँ। ना तो हम मोटाए तो एक महीने के अंदर जाए। शहनूर बिन अय्यूब भैया कह रहे हैं, भाई लोग वीडियो बहुत अच्छी है, हम कोशिश करते हैं कि आपकी सभी वीडियो देखने के लिए। भाई कभी सीतापुर लहरपुर की तरफ आना हो तो मेरी तरफ से एक गिफ्ट तैयार है, इंशाल्लाह आपको ज़रूर मिलेगा। अल्लाह आप सभी भाइयों को सलामत रखे। तो आपकी दुआएं काम आई हैं ज़रूर इंशाल्लाह हम लोगन के लिए। भैया आपका कमेंट तो शहनूर भैया, जब कभी लहरपुर आना होइहै तो जरूर आपसे मुलाकात होइहै। बहुत बहुत शुक्रिया इतना प्यारा कमेंट करे के लिए भैया। जौन कमेंट बच गए हैं, अभी दूसरी वीडियो जब शूट होइहै तो वहाँ कमेंट बाकी पढ़ लिहे जइहैं। ठीक है। तो आप लोग कमेंट करना जारी रखो, बड़ा कमेंट करो, बढ़िया कमेंट करो, अपने दिल की बात लिखो, खाली वेरी नाइस, गुड ना करो, ठीक है? तो आपका कमेंट जरूर पढ़ा जाए। और जौन तुमरे मन, जौन कमेंट मतलब कैसा वीडियो, आपके कमेंट करके बताओ कि किस किस प्रकार का वीडियो चाहे या काहे पे यहाँ वीडियो चाहे, तो हम लोग कोशिश करबे भैया कि वह पे यहाँ वीडियो बनाई आपके लिए। ठीक है भैया। तो भैया जौन तुमरे मन में चल रहा है वो सब कमेंट में यहाँ कह दिया करो, कोई दिक्कत नहीं, कुछ भी कमेंट करो, लेकिन कमेंट बड़ा करो।